यह साइत कलुआ एकदम से परक गए है, रोज हमार साइकिल लइके भाग जात है। अरे माई, कहाँ है कलुआ? अरे देखत हूँ माई, हमें कामे जाए के देर होत है, और ई कलुआ हमार साइकिलिया लइके कहूँ भाग गए। अरे भैया अंगनू, ई काउ कहत हो? कलुआ तो भितरिया में बैठा है। काउ कहत हू माई, भितरिया में बैठा है कलुआ? अरे हाँ भैया, अबहीं हम देख के आइत है। अरे भैया, झिनकी बनाए रहे पकौड़ी, तो वह खाए गए रहन, तब देखेन कि कलुआ बैठा खात रहा। और ओकरे घर से अबहीं हम निखर के अउते हैं। तब हमार साइकिलिया के लई गए? कवन साइकिलिया रे अंगनुआ? अरे माई, और कौन साइकिलिया? वह खटरवा। अब काउ कही माई तुहसे, हमें कामे जाए के देर होत है, और का जन के हमार साइकिलिया लइके उड़ गए। अरे माई, कहाँ गई उ मोटकी? कहूँ वह तो नाई केहू के यहाँ साइकिलिया दिहे हुए है? ई मोटकी बिना पूछे जाँचे अपने मन के काम करे लागत ही। 50 दाईं वह मोटकी से कह चुकेन कि बिना हमसे पूछे जाँचे हमार कौनो सामान केहू के दिया ना करो। लेकिन ई मोटकी मानिस नाई, अपने मने के काम किहिस। दई दिहिन केहू के यहाँ लब से उठाए के, अब हम खड़ा होके घंटी बजाई। वह वाली निहाद है कि आपन नैना मुझे दे, तू झुलाती रहे। मोटकी, अरे हे मोटकी, निखर बहिरे। का हुआ, मार गोहार लगाए हो? अबहीं कलिया चार घमक्का पाए रहो, तवन भुलाए गए हो? तुसे हम कही थे कि हमसे ढेर चिल्लाए के ना बतुआवा करो, सीधे सीधे हमसे बतुआवा करो, न तो फिर यह जाने रहो कि जैसे कलिया रतिया के तहार हाल भवा है, वैसे फिर वह हुए। यह जाने रहो, हम तुम्हें बचाए ना पाइबे हरदम हरदम। अरे मोटकनऊ, हम ई पूछतन कि हमार साइकिलिया का होई गए? अरे नीक कियो जौन हमसे पूछ लियो, काहे से हमहिन तो चलाए के जाइत है साइकिलिया बजारे। हाँ, नहीं तो गौवा भरे में गली गली हमहिन तो घूमित है साइकिलिया बैठ के। अरे ई बताओ कि साइकिलिया तू चलावत हो तो जानित हम है? अरे मोटकनऊ, अबहीं कलिया संझावा के आयन है जब, तो ये घरियो लगा अपन साइकिलिया खड़ियान है। अब एह जुनिया जाए के जब देखे तो देखित है हइये नाई। जैसे उ साइकिल नाई, लौंडिया होई गए लौंडिया, कि ओका केहू भगाए लेके चला गए। जाओ दयो, ई बड़की जिज्जी जौन जौन बतकही करथिन कि काऊ कही दादा। राम दे कहित है कि बड़की जिज्जी का बड़े जन के दिन नाई पारा जात है कि जइहा दोनों जने झगड़ा ना करें। ई बतिया तू सही कहियो चमेली जिज्जी, लेकिन हमें राम दे कहित है कि बड़की जिज्जी का बड़े जन के झगड़वा देखे में बहुत मजा आवत है। तुसे काव कही झिनकिया, मजा तो हमोक बहुत आवत है। हाँ चमेली जिज्जी, यहीं आड़े खड़ी होकर लिया जाए मजा, बाजे दे उन्हें दोनों परानी के यहाँ। चढ़ाए रहे हुए पौआ। अरे मोरी मैया रे मैया, अबहीं पोल खुली। और दिहा तो कब्जा में रहा ना हुए, यह लंग हिलत रहे हुए तो वह लंग जात रहे हुए, और वह लंग हिलत रहे हुए तो यह लंग आवत रहे हुए। और रतिया में कोनो खंती उंती में परा रहे हुए, और जब होसाने हुए तो अपना तो चले आयो और साइकिलिया वहीं छोड़ आयो। और घरे आए के हमसे पूछत हो कि साइकिलिया कहाँ गए? कल्ला मैया चला जाओ और साइकिलिया लेके आओ, चाहे जवन मेर, चाहे जहाँ से। अरे मोटकी, ई बताओ कि कलिया रतिया में कब हम दारू पिए रहन, और जब हम पिए होइत तो हमार मुँह गंधात कि ना गंधात? ई बताए दियो कि तुहें गंधान हमार मुँह? ई बताओ कि हम कौनो कुकुर होई कि जौने से तहार मुँह चाटब तो जान पाइबे कि तू पिए हो कि नहीं? वाह रे हमार बड़की जिज्जी। जब हम तुसे कहित है रे मोटकी कि हम होशो हवास में रहन कलिया, साइकिल लइके आयन है और साइकिली में यहाँ ताला मारेन है और जहाँ पुरनकी साइकिलिया खड़ी रही टुटकनी, वहीं वहो खड़ियान है, वही बगलिया। अरे मोटकी, जब एह जुनिया जाए के देखेन तो देखित है कि साइकिलिये हेराई गवा। अरे सही कहित है रे तुहसे, झूठ ना बोलबे। तू झूठा मनई हो, तोहरे ऊपर तो हम विश्वास न करब, लेकिन जब कहते हो तो ठीक है, हम माने ली थे कि साइकिलिया लेके आए रहो खड़ियाए हुए। लेकिन तू ई बताओ कि जब रतिया में साइकिलिया खड़ियाए रहा तो का ओकरे हाथ गोड़ जामा रहा कि वो अपने चल के चली जाए? अरे मोटकनऊ, वह तो हमहू कहित है कि आखिर साइकिलिया गए तो कहाँ गए? एक तो हमें कामे जाए के देर होत है, वैसे हमार मूड सरका है, और तू मोटकनऊ हमरे ऊपर चढ़ाई किहा रहे हो। अरे तो कहाँ गए साइकिलिया? आरी बगली कहूँ हेरो कि खाली घरेन में चला आयो पूछे? अरे मोटकनऊ भतार काटो, तू सबे नाई जाए पौती हो कि जाए के देख ले? कब्बस नाई यहीं बैठी हम देखित है कि जय बात अंगनू बोलत है, ओके तू चार बात बोलत हो, कौनो डरदा भैया नाई है कि वो तहार मर्द हुए। हम सब रहत रहन कि मर्दन के आगे बोली नाई फूटत रहा हमार सबका। और ये भतार काटो, देखो कैसे हमरे बेटवा के ऊपर उरवाब देखावत ही, जैसे ये भाई बेटवा नाई, ये ओका कमाई खवावत ही। तो चलते नाई बूढ़ा, का तोहरे हाथ गोड़ नाई दिया है भगवान, चल के तू ही देखो। और तहार बेटा हुए तो हेरवा है साइकिलिया, तो जाते नाई हेरवाओ, बहुत चली हुए अपने बेटवा के लंग से बोले कहीं है। अरे रहा दे मोटका भतार काटो, तू ना जाओ, यहीं उखर परो। चल रे अंगनुआ, केहू जाए चाहे ना जाए, हम चलित है। चलो हम हेरवाए थे साइकिलिया कि कहाँ गए। चल रे देखित है, कौन भतार काटे, कौन भगवती गाड़ा लेके गवा है, जेकर सत्यानाश हो जाए, सातों जन्म के लूल लंगड़ पैदा हुए। कौन उछिंदी गाड़ा उछिन हो गवा, जो हमरे बेटवा के साइकिल उठा ले गवा। चलो चल के देखित है, चल रे, चल। अरे हमार बहिनी, गए बुढ़िया, चली चल के हमहू देखी। अच्छी खासी साइकिल रही बहिनी, पता नहीं कहाँ गए उछिन्नी गाड़ू फूक के चला आए। अरे हमार बहिनी, अतः महंगाई में है कैसे खरीद मिले साइकिल वाइकिल? चली देखी बहिनी, कौन भतार काटी लइके गए साइकिलिया हमार। अरे रुको रुको बड़की जीजी, हमहू सब आइत है। चलो तो बड़की जीजी, देखा जाए कि कहाँ गए साइकिलिया। आड़े आड़े तू दोनों जनी खूब मजा लेत रहे भतार काटो, हम देखत रहन लुकान रहिउ। हाय रे मोरी मैया, बड़की जी के तो चार आँख है, कुचकुचवा निहत बड़ा तेज है, पता नहीं कैसे कब देख लिहिन। अरे हमार बड़की जीजी, तो का करित, ई बताई दो कि बड़े जने के सामने निखर परित हम सब है। अच्छा चलो चलो बड़की जीजी, चलो देखा जाए कि का माजरा है। या देखो अम्मा, या यही साइकिलिया अंदरवा खड़ियाए रहन हम। अरे अम्मा, यही दादो तो साइकिलिया खड़ियावत थे, लेकिन दादा के साइकिलिया तो है हमरे गायब होइ गए। कहूँ तोरे दादा ना लइके निखर गए हुए। तू फिर आइ गई मोटकनौ, एक बात बताई तुहैं, तू आपन सलाह अपने लगे धरे रहो, नहीं तो फिर ठिकाए ना। एक तो हमार मूड वैसे खसका है। हाय रे बहिनी, चिंकिया के बप्पा तो बहुत जोरे सियान है। ये टिर्राए तो बहुत जल्दी टिर्रिया जात है। अरे तो का हम कौनो गलत कहित है? का पता दादा तोहे साइकिलिया लेके तहार चला गए हुए, आपन यही अंदरवा खड़ी किहा हुए। अरे मोटकनौ, जहाँ खड़ी हो चुपाई मारे वहीं खड़ी रहो, नहीं तो अब्बे आइब ना तो तुहैं धुनई लागब, बताई दीत है तुका। अरे भैया, सब आपस में है ना झगड़ा करो। भतार काटिन दहिजरक पूते, सब आपस में यहाँ जूझ के कट मरी जाओ। यह तहार सबके झगड़वा देख के बहिरंग मनई हमरे घर के फायदा उठावते, नहीं तो आज तक हमरे मुहारे पर के केउ एक छुअत गोबर नहीं उठाए रहा, एक छुअत गोबर और साइकिल के तो बात छोड़ो। अरे का होई गवा काकी? अरे का बताई चटकीला बहिनी, का जाने कि हमरे भैया के साइकिलिया उठाए ले गए। हाय रे मोरी मैया, तोहरो साइकिलिया गायब होई गए। आय, काउ कहू हमरो? ई बताओ चटकीला बहिनी, केहू औरो का हेरान है का साइकिलिया? अरे हो देखो, जाओ बूढ़ा, अबहीं तुम्हें पता ही नहीं है। अरे बूढ़ा, अबहीं हम 8500 के नई साइकिलिया लेके आन है अपने लड़कवा खातिर। उ पढ़ के आवा, साइकिलिया मोहरो पे खड़िया दिस, ओकरे ध्यान नाहीं रह गवा, रतिया मइहाँ तलवा नाहीं मारिस। अरे हमार बड़की जीजी, अब हम सभे रतिया मइहाँ सोए गए, अब भिनहुका उठ के देखेन तो साइकिलिया नाहीं मोहरवा पहिया, का जनी कहाँ है चली गए, हेराई गवा बड़की जीजी। यह जाने रहो अम्मा कि पूरे गौवा मइहाँ छान तो हेरन, लेकिन साइकिलिया हमार मिली नाहीं। का जनी कौन भतार काटी भगवती गाड़ा लेके चला गवा साइकिलिया हमार। गजब पर है, अब का हुए? एकरे मतलब हमरो साइकिल गए काम से। हाँ बड़की जीजी, अब ओके आशा ना किहो कि मिले, जब चोरा लेके गवा हुए, उ कहूँ ले जाए के बेच वच डारे हुए कि धरे हुए वहीं। अरे हो देखो बड़की जीजी, भगेलू का एक साइकिल हेराई गवा, पाटन दीन का हेराई गवा, और हमार तो मानो हेराने रहा, आज तोहरो हेराई गए। कौन भतार काटी भगवती गाड़ा साइकिलिया चोरावत है, जेकर नाश हो जाए, ओके सातों वंश लूल लंगड़ पैदा हुए। जरे जाए बड़की जीजी, आज का साइकिल हेराई गए, काल के कुछ दूसर हेराई जाए। हाँ, और नहीं तो का बड़की जीजी, चलो कंप्लेंट लिखवावा जाए। हाँ, हाँ बड़की जीजी, चलो, चलो कंप्लेंट लिखवावा जाए, नहीं तो ऐसे ऐसे चोरवा परक जाए। चलो भैया, कुल मिला के अब तो विश्वास होई गवा है कि साइकिलिया फुरे चोरी होई गवा है। काउ बताई भैया, मोटकी रोज पैसा मांगे, रोज पैसा मांगे। बस हम एक काम किहन, उठाए के भाई साइकिलिया 4000 महिया बेच दिहन। का करी, अगर बेचित ना तो ओकर रुपया कहाँ से देइत? कौनो त्योहार आए जाथे ना तो मर्दन के जीव के है जान जाओ कि नरक रहत है, नरक। वही में से कुछ मोटकी का दे देबे, वहो खुश हो जाए, और कुछ अपना धइ लेबे, हमहू पार्टी सार्टी कइ लेबे। चलो ये सब जाए कंप्लेंट लिखवावे और हम चल के मौज करी। हाँ?